अरे गुहारे, अरे घसीट नहीं होती है। अरे कलुआ, कलुआ, जल्दी से आ, भक्तिया खाँकत फुलौरी गुलौरी हुई जइहै। अब बोरिया के कहत हूँ घाम में डवा दे गोहूँ, दुइ दिन से बढ़िया घाम निकरा है कि डा दो गोहूँ, ते सुनाई नहीं सुनता है। ए अम्मा, कहा, काहे का बोलावत है, घसीटे परी है? आई गुहारे, थक गऊँ गुहार भीतर से घसीटे घसीटे बोरिया, तो ये महारानी आ जाए, खाँका चार चार टाठी हुई जइहै। अम्मा कहत हूँ कि ए गोहूँ दरुआ दे, घर धरुआ दे, तो घर में हाँफी जात ही, एको नहीं सुनते हैं महारानी। हाँ। ए अम्मा, रुके, रुके, रुके। आए, अब तो छाड़ दे, मैं आ गऊँ, आवत हूँ, आवत हूँ। फिर ना घसीट ले आत, न वही बोरिया फाड़ जाई। हाँ, जल्दी से गोहूँ फैलवा दे, जल्दी से पिसना धर दीन जाए। आ त्योहार आ गा है मूड़े मा, घाम निकरा है नहीं, घाम चला जाई। भगवान बहुत बदरे आथे, किन्हो बदरी, किन्हो घाम, किन्हो बदरी। ए अम्मा, ते का का बनइए खिचड़िन के दिना? तोही महारानी आ जा खिचड़िन के दिना, केवल खिचड़ी भर बनत ही। ए अम्मा, या कहा तो खिचड़िन के पहिले कहा हुआ थे, तेलैयन का बना करत है ना सब सामान? हाँ, बनइहो, सब कुछ बनइहो। ए अम्मा, ये पहले बता दे, मीठी वाली फुलौरी बनइहे ना, बढ़िया डार के, वा सोंठ, आ गरी कतर के, फिर बढ़िया पिसान फुलाइ के जौन धर देतिया, तो ऐसा की फुलौरी हुई जाती, फूल के डम नीक लगती हैं। त महारानी, हम का कहत है, मोई साई की फूली फुलौरी आती हैं। आई दैया रे कलुहारा, आजे फुलौरी उलौरी बनवा लेती हो का? लागत है बहुत बताती हो, मैं कहूँ बनती हैं। हाँ काकी, कढ़ैया नहीं चढ़िया, पे तो लगे महक पहिले पहुँच गे। आई जिज्जी, का बनइहा तुम? कुछ बनाए हो, मैदा वैदा कुछ मंगाए हो? काहे काकी, कुछ हुआ है का होरी, तो हमें कुसलिया बनावे के तो मैदा मंगाइबे? हाँ, आगे मैदा मंगा लेते तो ये आधा दई देन, जाते अपने घरे। देख ला जिज्जी, अबे ममा नहीं कुछ कहे ना, कैसे कलुआ चढ़ चढ़ बतात है। चल रे एक कने, बोरिया खुआ लो, गोहूँ फैलाऊं, नहीं तो लड़े में लगा दे, कोनो काम ना हुई पाई। ले, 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 एठे से फार बोरिया, फार। भैया बनियारा, पूरा वीडियो देख्या, यदि वीडियो नीक लागे ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर किन्हा। त्योहार का काम आए, सबको बजारे जात है, घरन घरन मड़ई मेहरिया जाती हैं। कहाँ तुम जाती हो सुबेरे सुबेरे, आए? चुप्पा घरे में बैठे। अरे मैं कहूँ नहीं जाता हूँ, मैं यहीं था बैठ रहा हूँ। दनको वही के मोहिनी के घरे गया ना, तो तुम्हारा इन तन के 10 बेगरी हूँ, इन तन के 10 बेगरी हूँ कि याको लाइक ना छड़ियो, नहीं वही के ओठा से निकरब आ उठब बैठब कतो ना जाया। अरे महारानी, मैं नहीं कतो जातो, ले बैठा जात हो, बस खुशी। हाँ, इन तनन की रहती हैं, जैसे नाम वैसे असर। जान लेती कि नेता भी नेता हैं, तो बस वही मनसावन का, वही मनसावन का। अपने जाल में ऐसा मोहिनी मंत्र से फंसती हैं, इतना मोहिनी मंत्र से फंसती हैं कि घर के लड़का मेहरिया उन्हें एको नहीं सोहाती हैं। अरे मैं कहूँ नहीं जाते हूँ, कहूँ नहीं जाते हूँ, कहूँ नहीं जाते हूँ, मान जा कही, मान जा कही। दनको चोरी चुपके कहूँ बात कीन्हा तो मुही पूरी खबर मिल जाई। यह बात मान्या, मैं पूरे गांव में मड़ई फैलाए हूँ, तुरते मड़ई मुही बता दे, यह बात जान लीन्हा। यार धीरे लड़, धीरे लड़, चाहे ते पूरे गांव का बांध ले, आ चाहे जो कुछ कइ ले, मैं नहीं कोनो से बोलते आहूँ। हम बता, मैं नेता हूँ तो सबके लगे मैं बैठियो ना उठियो ना, तो बता मुही ओटे कसत मिली है, ते का करत आए, ते कितनी पापिन है। तो जब उन्हा मूंगफली हम ल्यात रहे हैं, 1 किलो लीन हो, तो आधी कहाँ गई? आय? बतावा, लड़कन का आधी दीन हो, आधी कहाँ चली गई? कहीं दे आए हो? यार, आधी हम खा लीन रहा, सब जने बैठ रहे हैं, ओठा चौपाल लाग रही है, तो आधी खा लीन रहा, तो आधी आ बचे, दम ले, हाँ, मड़ई धारा बतात होई। लड़का बिटिया कहा थी कि वो जो नेताइन ही, नेताजी के साथे बहुत चलत ही नेताइन ही। ए पगलेट, सब नेतन के लगे मेहरिया रहती हैं, नहीं मेहरियन के वोटे नहीं मिलती हैं। त कितनी पगलेट है, ना पढ़े ना लड़े, तो ही का बुद्धि। अरे का खुचुर पुचुर भौजी हरा लगाए हो, चला चली बजारे, नहीं चलती हूँ। आई कुछ ना बेटी, पैसा मांगत रही हूँ भैया से तुम्हारे। आई पैसा मांगती हो असल में? आए नहीं, नहीं भैया, कुछ न हुआ, ऐसा आ रहा, चला चली। आए भैया तो भले आ गई, जान छूटी लाखों पाए। चला, चला बेटी हरा, चला चली। आया, आवा, हम बहुत देर से तुम्हें परखे आ बैठी हैं। अरे, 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 कहाँ जाती है सुबेरे से बैग वैग साड़ी वाड़ी पहन के, हैं? त्योहार आवत है तो का मैं बजारे ना जाऊं, हैं? कुछ न लाऊं सौदा पानी, तुम्हरे माथे रही आऊं। अरे बताइए तो कुछ का सौदा लावे के है, त बैठ घर मा, मैं लावत हो सौदा सामान जुकुन घटी। तुम ना लइहा, आधा सामान सस्ता लावत हो, घर मा बैठा चुप्पा, मैं लइके आई हूँ। अरे तो घर मा बैठ कलमा बा, घर मा बैठ कलमा, घर के धान पयारे मा मिस के ना चले, एक एक धान ढो ढो के मा पैसा जुआ, धान जुआ, आज ते बैग टांग के चल दीन है, आय? मोसे पंचायत ना पढ़ा जाए भला, मैं सामान सब लेके आओ, तू चुप्पा घर में यहीं बैठा जा। ये तान के बात ही तो महूँ चलिहूँ बजारे तो साथे, हाँ। सबकी मेहरिया जाती हैं, सब सामान लौती हैं बटोर के, एक एक नीक नीक जौन देख देख के, तुम इन तान लावत ही, जना घूरे मा परा सामान लावत हो। अरे कलमा घर मा बैठ, मैं जज ना बन, जज ना बन। तुमहू मजिस्ट्रेट ना बना, घर मा चुप्पा कलमा तुमहू रहा, मैं जाती हैं सब सथनी, महू जात हूँ उनके साथे बाजार घूमे। अरे, अरे, बाजार घूमे जाती, फिर खिचड़ी में मेला घूमे जाइए, इतने में घूम घूम जितना मैं पैसा बचाए हूँ ससुर, मैं सोचत रहूँ कि ना कटैया लगाऊँ, ना कटैया लगाऊँ, कमा लो, कमा लो, तो पूरा पैसा उड़ावे आ जाती, मैं उड़वावत हो पैसा, यही बतावत हो नीक के। काहे रे टपुआ, काहे आ दुआरे लड़त हा? महरनिया तू लाज नहीं लागत या, त्योहार के आगे पाछे कल हम उद्या था। चाची, हाँ? तन बोला कर हमरे बीच में भला। हाँ, मेरी मनसन के बीच में बोला नहीं जाता। आई गुहार रे, आजकल निकाई का जमाना नहीं है। मैं तो ऐसे मनो कर दिन है तो वहीं का चढ़नदारी करे लाग। जा महरनिया तो चा कुचर डारे मुँह नहीं बोले का है। चाची देखा, पहले 8 दिन से बाजारे दौड़ रहा है, एक ठो सामान नहीं लावा, यही से मैं आज कह दिन हूँ कि मैं ही चली जात हूँ बाजारे सामान ले आती हूँ। हे हन जात है ना यार, चाय की दुकान में बैठ रहा, गप सड़ाक हुई के यार, चलो आवे, बस सौदा ले थोई नहीं जाता है। ए काकी ततो ना जहना सी कमवा का तहमु सरमु आवतिया, ए लड़ुआ आवतिया। सही आ कहती चाची, झूठ नो हा कहती, तुम ज्यादा इतना स्टाइल ना पेश करा। ए यार, मुझे लागत मैं का बताऊं, का ना बताऊं। आ जाते हैं घर फारे, हाँ, कुछ नीक निकाम कहे तुरते आ जाए ऊपर उछले। कहाँ ले जाती है दुल्हन ते? ए चाची, पूछा ना का ले जाके, सास आए तो हम संदेश भेजवाई सी गाँव से कि इतना इतना सामान लेके आवे, मुही भेजवा दे पहले, फिर बाद में अपन खाए पिए का खरीदे। ये तो सास का यहीं बुला लिया ना, वो अबे अकेले बूढ़ई बूढ़वा है, तो उन कहाँ बनइहे, कहाँ खइहे, उधा पुधा सामान भेजवा दिया, तो देरानी जेठानी खा लइहे। ए चाची, यह तो महुआ कहती हूँ कि हैन बोला ला, तो कहते, "आहा, ता ना जइहे, मैं बाजारे जइहूँ, ता ना जइहे, मैं बाजारे जइहूँ," कि मन माना दुई दुई बोरिया सामान लावे, अब बस मो ढो के दे आवे अम्मा का। तो का ले जाइए, का का कितना सामान लइए? ए, मैं चाची लइहो 10 किलो दार, 5 किलो तेल, और बढ़िया लइहो मैदा, तो बनइहो जलेबी, फिर अपने मइके वालेन का फोन करिहो, तो बढ़िया फिर भाईबे, फिर हैन खाइबे। तो मइके ना जइहे का तैं? अब का करिहो मइके जाके चाची, जब मइके वालेन का सब मान बोला लइहो हैने। अरे दैया, दैया रे, यही तो लागत है टप्पू नाराज होत रहत मेहरिया से। चला चाची, चले खो तुमहू चला, मैं मैदा फुले दो वहीं से जलेबी बनावे का। आए मैं ना जइहो, मोर जेठानी ना, मोर जूती मोजा पहने रहती हूँ ना, तो बरजर जाती। हाँ, यही से आमे नहीं जाती हूँ, मैं तो यहीं फेरी वाले से आवत ही, सब कुछ सामान खरीद लेत हूँ। अरे मैं तो जाती हूँ बाजारे, तुम खरीद लेते हो तो ठीक है, आहे। अरे ठीक है, ठीक है दुल्हन, तुम जाओ बाजारे, मैं जाती हूँ पाए घरे। अरे सुंदरिया, कहाँ जात ही? अइया कहे आई, आई रही है आंटी तो लगी। अरे मौसी, कुछ ना, बाजारे आ जाती रही हूँ, तो अपना इनसे लड़ाई हो लागी घर में, तो यही से आ फिर आगे है, कहती कहा है, कहा है। भैया बहनी है ना, वीडियो नीक लागो ना, तो लाइक कमेंट शेयर जरूर किन्हा। यदि पहली बार हुए ना, तो चैनल का सब्सक्राइब कर लेना, ताकि यही तान के वीडियो मजेदार जल्दी से तुम्हारे पास आ जाइए।